अरे हमार जुगुर छल्ला हो, आहा, अरे हमार काली कलूटी बिटियावा रे, आहा। अरे हमार करियठी बिटियावा रे, बच्चवा पैदा कई के, माया मोहिया लगाई के जात हिउ। आहा। न रो अम्मा, न रो, का करी, रुक जाते हैं, लेकिन भतारा हमार तान बाटे, तान बा अम्मा, इना तो जाए के परी। रो ना अम्मा, रो ना, का करी, शादी बियाह होइगा, लड़का बच्चा पैदा करे के रहे ना, त भेज दिहे रहिन। अब होय हवाई गा त जाए दे, इंतजार करत बा दहिजरक पुतवा। ललका जीजी, बड़की जीजी, महतारी का रुआ रुआ के एकदम से परान पीरा होइगा बाटे। आ एनका जुगुर छल्लऊ के एक्को बुन आंसू नाई गिरत बाटे। है नहीं का, रुआ रुआ के, रुआ रुआ के बुरा हाल होइगा बा। आ हमरे सब झूठा एक दूसरे पे सर रख के अफसोस करा जात बाटे। भतरासी ही तान रही जाए खातिर जात ही। हे नहीं के जब एका कौनो अफसोस नाई बाटे, त हमरे सब त भौजाई होई, हमरे सब काहे अफसोस करा जाए? बतिया तो सही कहत है दखिनहिया, जिगुर छल्ला बहिनी ना एक्को लोर बरसावत नाही, महतारी रोए रोए के, रोए रोए के एकदम से आंसू बहाए जाथी, लेकिन एनके आँखी में से एक लोर टपका नाई। न जाने कान कौने मिट्टी का बनी ही दादा, हमरहू सब रहन। चार रोज का अगवे रोई जैसे विदाई टाइम आवा। हाँ, महतारी देख देख के रोई। अरे ललकी सही कहत है, विदाई का ऐसन टाइम हुआ कि केहू का भी आँखी में से आंसू आए जात है। अब जुगुर छल्ला बहिनी का नाई कौनो अफसोस है, त का करा जाए? हमरे सब बिटिये रहन दादा, एकदम से जीव जान चला जात रहा रुआवत रुआवत। हाँ, ऐसन चिल्लाई कि चार गांव जान जाए कि हाँ, उनका बिटियावा बीता हुआ थी। चला ठीक है, जब ये एक्टिंग करा थी, तो हमहू एक्टिंग दिखाई दी था, हैं? ऐसा लागे, ऐसा लागे कि हमें बहुत अफसोस है जुगुर छल्ला बहिनी का जाए का, ताकि हमार सास हमें कुछ कह ना पावे। हमहू चली था, नौटंकी दिखाई था। जात हो, जात हो हमारे लाल, मार पुतवा जात बा नानी छोड़ के, दादी लगे जात बा, मार बच्चा। आयो, आयो हमारे बच्चा, फिर आयो, फिर घुनघुनिया लाई दिया, झुनझुनिया लाई दिया, खिया ले। जा, जाओ मार बच्चा, दादी लगे जा। आओ मोटकी, आ, आओ तहू हमरे बिटिया गले लग जा। आओ मोटकी, आओ। अरे हमारे माता की भौजैया रे, अब किया हम उर्द दूनी खवाई। आहा, अब किया हम मियर मियर चटपटा चिजिया खवाई चराई चराई के। आहा, अरे हमारे मोटकी हथी नन्ना नवा भौजैया रे। का करी जिगुर छल्ला बहिनी, अपने सकिया भर खवाएन पियाएन, लेकिन तिनका भर तोहरे तिही टस से मस नाई भा। अपने खतन सोचन बनाए दी 14 चंगड़, लेकिन का करी बहिनी, तोहर जिनसिए वैसे है। हाँ, हड्डिया पातर है, नाई मोटाबू, नाई मोटाबू। हमसे कम नाई खात रहियो, हमसे ज्यादा खात रहियो, लेकिन न जाने कान कहाँ चला जात है, तोहरे देहिया नाई लागत। बहिनी हो, अब का करबू? जेतने में हई, ओतने में रहो, खुश रहो। आ ललकिया, आओ तहू गले लग जा जिगुर छल्ला बहिनी के। अरे हमारे ग्वारहार की भौजैया रे, आहा, अब हम किया क्रीमिया पाउडरवा लगाई के गोरहर बनाई। आहा, अब किया नया नया टिप्सिया किया दिया ई गोरहर होई जाएब हम। आहा, अरे हमारे गोरहर की रे। या जुगुर छल्ला बहिनी, तोहरे पीछे कितना पैसा खर्चा कइ दिहन हम। नया नया प्रोडक्ट खरीद खरीद लाई, क्रीम पाउडर लगाई कि थोड़ा हमरे जुगुर छल्ला बहिनी का कलरवा बदल जाए। लेकिन ये बहिनी, तोहार कलरवा बदले के नमवे नाई लिया। भगवान तुहे जौन कलर बनाए दिहे हइन कुदरती कि कहिया भुजाइते रहबू तू, तू कब्बो नाई गोरहर बन पइबू। जौने रंग में हई वही रंग में रहो बहिनी। हाँ, वही रंग में रहो, का करबू? दखिनाही, आओ, आओ तू जुगुर छल्ला बहिनी के गले लग जा। अरे हमारे चुगलहिनिया भौजैया रे, वहर के बतिया वहर फैलाए वाली भौजैया रे। आहा, नया नया बतिया लाए वाली कुलवर के। आहा। अरे हमार जुगुर छल्ला बहिनी, तू कम रहियो, तू कम रहियो, तू हमसे चार जवा बढ़ के रहियो, हाँ, चार जवा बढ़ के रहियो। कम चुगली लगावत रहियो, बहुत चुगली चपाटी लगावत रहियो अपने बुढ़िया महतरिया से। अरे दादा, अब के लगाई बजवाई? अब हट दखिनहिया हट, कुछ समझाए बुझाई देई जुगुर छल्लवा का। या जुगुर छल्ला बहिनी, जैसे यहाँ नौ नौ 10 10 बजे सोए सोए परी रहत रहियो, जगाए परत रहा, वैसे महना करियो। हाँ, छोटका लड़का बाटे, ओकरे उठे से पहिले नाश्ता पानी बनाए के रेडी कई दिहु। लेकिन हाँ, हाँ जुगुर छल्ला बहिनी, लड़का रवाए रवाए काम ना करियो, बूढ़ो से करावा करियो। जाओ, जाओ, अब देर हुआ त बाटे, जाओ, अब यहाँ तक पठाई दिहन, अब चली जाओ खुद से, जाओ बहिनी, जाओ।